टपकै ना देबै पसिनवा गोरी, हम बेनिया डोलाई देब हो। नई झुलनी की छैया बलम दुपहरिया बिताई देब हो। या अम्मा, अम्मा वो। का या बिटिया? अम्मा, हमका टिफिन में सब्जी पराठा दे दे बनाई के। कौनो जरूरत नहीं पराठा वराठा बनावे, जौन सब्जी रोटी बनी वह टिफिन में यहाँ दे दे का। जा बिटिया हो जा, हम टिफिन में यहाँ तुम्हारे रोटी सब्जी धई दीन, वहाँ खाई लिहो जा, दादी तुम्हारा कहिस ही। या दादी, हमका पराठा दे दे स्कूल खातिर, सब लड़िका पराठा लेके आवत दादी हो। हम कही दीना तो कही दीना, तोरी खातिर स्पेशल पराठा ना बनाई जइहैं, जौन है जौन है लेके जा। जा बिटिया हो जा, दादी जौन कहत है घर में वही करा जात है, दादी बड़ी है ना घर के। जा नहीं, तू ना करब, जा यहाँ से स्कूल जल्दी। तुम का चूनी चोकरा कितना मुँह बनायो है, बनाए लिया, बनाए के जाओ, भैंसन का हरहन का चारा पानी कइ दिया जाए। ठीक है, ठीक है सासू अम्मा, जाइत है। ओ पंडित जी बताओ ना बियाह कब होई? ये चांद सा रोशन चेहरा, बालों का रंग सुनहरा, ये नीली सी झीली आंखें, ये नीली सी झीली आंखें। मझली रे! का भवा सासू अम्मा? अरे जाती नहीं बड़की पतोहिया खाना वाना बनावे जुटी तो ही भैंसन का पानी वानी पियाई दे जाए, चारा वारा दे दे जाए। का है सासू अम्मा? भैंसिन का चारा पानी कई दई जाए? का हमरे माथे घर भरेन भैंसी पाले का? जब नहीं सपरत कहू से, तो काहे 8-10 ठई भैंसी पाले हैं? दू ठइया रखा, एतना हमसे काम धंधा नहीं होत है। हमर दीदी नहीं तब जब कहिया जब कह दिया तुम्हें इशारन पर नचबै। समझ गई हो? हाँ, भतार कमात है, अपने भतारे कमाई खाइत है, तुम्हारी कमाई नहीं खाइत है बूढ़ा, जही के साथे बियाह करके आए अपने भतारे कमाई खाइत है। अरे तो भतारे कमाई खाते तो कमाने घर में काम ही ना करी, हाँ? जुल्फे खाली निखार के घूमी रही हो, एक तो तमीज है नहीं तुमसे बात करेगा, कौनी बीत सासन से बात करी जात, कौनी बीत नहीं करी जात है। देखे हो, बड़की जेठानी का अपनी देख के सीख लिया कितने संस्कारन वाली है। ओ हो हो, तुम आई हमका संस्कार बतावे, जौनी बीत हमार रहक मन होई वही बीत रहबे, चाहे जुल्फ निकाल के रही, चाहे जही बीत रही। समझ गई बूढ़ा, हम घूंघट वाली बहू नाही न, अपनी बड़की पतोह तरह हमका ना समझे। अरे 24 घंटा घूंघट मा सासू जी हम रहब ना। अरे मॉडल जुग कई कनिया है, एतना सासत साहब ना। अरे सास ससुर के आगे पर्दा मा हमहूँ लुकाई काहे, लुकाई काहे, खाए अपने मर्दा कई कमाई लजाई काहे। हाँ? चलिए ठैया सिया ना सुनाए वाली हमार बात, बड़किन पतोहिया हमार काम धंधा जौ कही जौ करत। चली गई बुढ़न जौ। जाई भैंसीवन का पानी पियाई दई जाए। हे मंझला, खाना बनाए के धर दीना, जा तुमहू खाई लियो जाए, बूढ़ा के दयान परसी के। ए दीदी, एक बात बता, तुम काहे इतना बूढ़ा के नौटंकी सुनतू है? अरे का करी बहिनी, अब शुरू से दबाई लइ गई हमका, तो हमें बोले के उनके सामने कुछ हिम्मत नहीं परत। यही से तुमका दबाई लइ गई, जो तुम कुछ बोलतू नहीं ने। जानी तो कि बड़े बुजुर्ग आही अपने घर के, सास आही, सुने के चाहिए उनके, लेकिन इतना ना सुने के चाहिए कि जितना भी गलत करती हैं। सुबेरे देखे ना, का देखे मंझला? अरे सुबेरे साक्षी के साथे बिटिया स्कूल जात रही, जब वह कहिस कि पराठा सब्जी मम्मी बनाई दिया, अम्मा बनाई दिया, तो बूढ़ा का कहिन, जौन सब्जी रोटी बनी वह खाओ, और जौन वो टिफिन में देती है अपनी पसंद के बनवती है, वह बेचारी को का लई जाए के पड़त। अरे लड़िकनों का मन के कबो कबो टिफिन बनाए के दे दिन करब, का तुम आजू नहीं करत है कि हमार लड़िका है तो अपने लड़िका के मन के बनाए के दई? आखिर भी बड़ी बुजुर्ग आई तो अपने मन मर्जी के लड़िका हुआ, रोज रोए के जात बिटिया, हम देखी तो रोज रोज बूढ़े के परसंगा का खाना लेके जात, कबो का दू ठे पराठा सेक देते तो कुछ हो ही जाता है। अरे हाँ मंझला, तुम्हार बात समझी, तो हमहू बहुत दुख तकलीफ हुआ था। हमार बिटिया सब्जी रोटी लेके जात है रोज, पराठा वह रोज कहा था, लेकिन अपनी बूढ़ा रोज बनवा नहीं देती है। अब ई घर मा शुरू से जौन ई कहती वत्ते हम करी थे, इनके विपरीत हम कबो ना गए ना, ना जाबे ना, हमार हिम्मत है। जब हमार बियाह भरा तो हमार महतारी यह सिखाइस रहे कि भाई जौन सास कहे वत्ते करियो, तो वह हमार आदत पड़ी गई है। अब इनका हम बहुत डेराई था। हाँ, तो उतना डेराई हो कि तुम अपने बिटिया के खिलाफ आवाज नहीं उठाई सकतू है। अब जौन ई कहिया वह बिटिया खाई। चलो भैया मंझला का करी भाई, हम नहीं बोल पाई, तुम्हार बात अलग है, तुम बोल लेते हो। जा नहीं बोल पाओ तू, ते इतना मन मारा करो अपनी बिटिया का, रोज रोआए रोआए स्कूल जावा करे, रोज रोए रोए स्कूल जात हम देखी तो। का करी मंझला, हमें जौन किस्मत में है, अब हम नहीं कह सकित ना कुछ। बिटिया के बाप परदेस में रहत है, हम कुछ नहीं बोल सकित। जाए तो भैंसी पानी पियाई दे जा, जा तुम खाना निकाल के खाई लिया जाए। कुछ तो आइडिया दिए पड़ी दीदी का यहाँ। बड़की, बड़की रे, का जानी भतार काटी भाई, सोए सोए नहीं उठी। का है अम्मा, हम तो उठी गए ना, हम तो नहाए धोए के निकरे ना। भतार काटो नहीं के, उठी गई रहा है, दतुन तुन को लाई टूरी के हमका दई आए हैं। कुल्ला मंजन करे पानी को रखी है लोटिया में लाई के। ए बूढ़ा, आवाज नीचे, ज्यादा गारी वारी दिए कौनो जरूरत नहीं बूढ़ा टूढ़ा नहीं के। बिना गारी के बात नहीं कर सकतू पतोहियन से। तोहिका थोरे कउ गरियावत, हम तो बड़की का कहे ना। ए दीदी, तुम बोलते काहे नहीं हैं? बिना बात के गरियाए जाए रही, सुनि लेतू तुमका सकाए। अरे चलो, हइये कौनो दतुन नतुन ले आई थे, चाह धरी आए ना, चढ़ाए चूल्हे पहिया, नाश्ता पानी करो। बड़की पतोहिया, हियाँ आता सुनते। हाँ सासू अम्मा, बोला। सुन ले, आज संजइने कहिया गंगा नहाए जाए का है, ट्रैक्टर से बुक हमार ट्रैक्टर, पाँच छह सहेली रहबे हम सब जनी, हमार हिस्सा खाना बनाए लिहिस, आ पाँच छह जनी जौनी हमारी सहेली सबका हिस्सा खाना बनाए लिहिस, ठीक है? पाँच छह जनी तो उनके, उ अपने घर से खाना न लइहैं का? तो हमसे जबान लड़ाई है, हैं? जबान लड़ाई है तो हमसे? अरे ठीक है सासू अम्मा, बनाइ लिया, बनाइ लिया भाई। हाँ, हमारी सहेली कहती रही कि बाहर लइके खरीद के खाई लीन जाई खाना, लेकिन तुमका जनतू है, तुम हमके बाहर का खाना नहीं खाई थे। अब का बैठे खाबे तो का सब मुँह तकिहैं। तो उन्हों का हिस्सा हम कहि दीना, अपने अपने घरन से कहू ना लायो, हम सबके हिस्सा बनवाए लिहे चलबे। उनकी पतवाहे नहीं बनौती, नहीं सुनती। तो बनाई दीस, पाँच छह जनी माई सहेली, हम सब जनी जाई गंगा उंगा नहाए आई जाए। ठीक है, बढ़िया से बनाई दी रच के। ठीक है सासू अम्मा, हम जाई तो बहिनन से तैयारी कर ले जात ही। जाई जल्दी बहिनन से तैयारी कर दई, नहीं तो फिर ब्यार होइ जइहैं। जल्दी जल्दी बनाई डारी, पाँच छह जनन का उनका खाना पूड़ी सब्जी सब चीज बनाई दई, अपना घर भरन का बनाई लई। अरे दीदी, ए दीदी। का, का या मंझिला? एक बात बताओ दीदी, जौन सासू अम्मा कहती सब धरी हाँ काहे कह लेतू? का तुमका नहीं लागत है, हैं? कि जौन कह रही गलत कह रही? अरे अपना खातिन खाना बनवाई ली, गंगा नहाए जाती हैं, पाँच पाँच ठे इनकी सखिया सहेलरी खातिन तू बहिन बनाई हो खाना। आखिर उनकी पतवाहे नहीं सुनती, नहीं बनौती, तो उनके गलती है कि तुम उनका ठेका लियो, मना नहीं कर सकतू रहो? अरे नहीं मंझिला, ऐसे कैसे मना कर सके थे? सास का काम करे के हमार आज्ञा का पालन है। जौन सास कहिया वो तब करइन का परी, फिर चाहे पाँच जन का खाना बनवा, चाहे 10 जनन का। अच्छा, तो पूरे गांव भरे कह दिया है, तो पूरे गांव भरे भंडारा तुम बनावे लगी हो। अरे कबो कबो तो मना कर दियावा करो दीदी, कौनो कौनो काम का, जौन चीज गलत लागे। आ तुमका हियां पर नहीं लाग रहा कि हियां के गलती है अपने सास की, हैं? अपन हिस्सा खाना बनवाए लिए बहुत ज्यादा बुढ़ऊ के हिस्सा, पाँच पाँच सहेलिन के कौनो ठेका लिए रखेन का हम पंचे? अरे मंझिला, तुम्हार बात दूसर, तुम कहि लेतू, मना कर लेतू, हमार हिम्मत नहीं ना। उनके सामने खड़े हुए हमार रोआं कांपे लागत हमारी सास के, तो हम कैसे जवाब देई उनका भला, मना कैसे कर सके थे? हमार तो हिम्मत ही नहीं परत। जब से आज तक का बियाह भवा, हम कौनो चीज कहिया ना तो करी नहीं पाएन आज तक का। सब हाँ, सब हाँ, चाहे वो आम का इमलिन कह दिए, तब ना हमका हाँ है कहे के परत। अच्छा, हमसे तो नहीं कह देती कौनो चीज कहिया, ये लिए नहीं कह देती कि हम जौन जवाब दे देत है, यही लिए कही थे। गलत चीज का जवाब विरोध तुमहू करे सीख लियो दीदी, नहीं तो यही इतना तुम बेवकूफ बनी रही हो, समझ गई? अच्छी चीज का हाँ करो, लेकिन जहाँ गलत है हुआँ बोलो, तुम बोले सीखो। अरे दादा, दादा, हमसे ना होई पाई, हमसे ना हो पाई, हमें बस के नहीं, कौनो बात नहीं, जस चलत वस चले दियो। तुम ना बनाए खाना, हम बनाए दिया। हाँ, हाँ, तुम्हरे उफरा के शौक लागी है, तो जाओ उफरो जाए, पाँच पाँच जन के गर्मी में खाना बनाए के धरो जाए। हमरे शौक नहीं लागी फालतू के काम करे कहीं है। हाँ, घर भरन के बात अलग है, घर भरन के सेवा करब, बनाऊ, सब काम करब, लेकिन ई फालतू के चोचले हम नहीं परित। अरे नहीं भाई, हमका बनावे दियो, हम जाइत है। हाँ, जाओ, जाओ, तुमसे होई ना पाई, जो जवाब दिए हम कही, तुमसे कुछ ना होई पाई, जाओ। वैसे हमार देवरानी ठीक है कहा था मझिली, लेकिन का करी, हमार हिम्मत ही तो नहीं परत कसक जवाब दई। इसे कुछ कुछ ट्रेनिंग लिए का परी हमका। ए मझिली है, आज बनाए देत खाना, अच्छा तो हमका ट्रेनिंग दई देना, कई बीत कई बीत जौन है कि जवाब दीन जात, हमका जवाब दिए आवत नहीं कौनो चीज का। वाह रे दीदी, कत्ती भोली हो तुम। बताओ भला, तुमका अपने बात का जवाब ही दे नहीं आवत, कहाँ पर को गलत कही रहा तो ओका जवाब दे दे। चलो अच्छा ठीक है, आज से हम सिखौबे तुमका, ट्रेनिंग दियाबे, ठीक है? अच्छा ठीक है, अम्मा गंगा नहाए चली जइहैं, उसके बाद ही हमका ट्रेनिंग दिया शुरू कर दियो। ना ना, अम्मा गंगा नहाए जइहैं, वही के पहले तुमका ट्रेनिंग दई थे, ठीक है? अब एक काम करो, पाँच जनन का खाना बोली है ना, तुम पाँच जनन का खाना बनौबे ना करो, ठीक है? उन्हन खातिन खाली टिफिन पैक करो, सब्जी पूड़ी बनाए के, पाँच जन के बनावे कौनो जरूरत नहीं। आ जो कहें कि खाना लाओ दियो, पैक कर दियो, तो दे दियो वह टिफिन। और कहें कि पाँच जन का काहे नहीं दियो, तो का बोले है तुमका? का बोले है? पाँच जन का खाना कहीं तो पाँचे जन का बनावे परी ना। एको जने कसक बनाए के पैक कर दई? तुमसे ना हो पाई, रहा दे दीदी, तुमसे हो ना पाई। अरे नहीं नहीं, बताओ ना का कहे का, हम कह दिया बे वह। तो कहे कि एक जन का खाना काहे दियो, पाँच जन का काहे नहीं दियो बनाए के? तब कहि दियो का हम ठेका लिहन का कहू के पाँच जन का बनाए के देई? आखिर तुम्हारी सहेली जाती, तुम्हारी सहेली पतोह बनाए के दिए, हम सबका ठेका नहीं लिहन। एक जने तुमका बना के दे दिन, तुम्हार सेवा करब हमार धर्म कर्तव्य है बस। अरे दादा, दादा, इतनी लंबी लाइन, हम तो भुलाइन जाबै। वाह री दीदी, इतनी भोली हो, इतनी लंबी लाइन जैसे कुछ याद ही कर। अच्छा, एक बात बताओ, तुमका अगर हम लिख के दे दई किताब में है, हर बात का जौन डेली जवाब होत है, जैसे तुमका कहे खाना बनाओ तो यह जवाब दिए, तुमका बिटिया कहे पराठा सब्जी नहीं दिए, सब्जी रोटी दिए तो तुमका यह जवाब दिए। सारा हम एक ठे डायरी बनाई दई, ओमा लिख के दे दई, कौन कत्ती समय का जवाब दिए के रहा, तुम पढ़ पढ़ वह जवाब दे दिन करो, तब तो दे दिया हो। हाँ, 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 इतना करो, जौन जौन हमसे कहती सासू अम्मा रोज, वही वही के जवाब नंबर नंबर डार डार सब लिख के दे दियो, अब वही हिसाब से हम सब बोल दियावा करब। अच्छा ठीक है, हम जाई थे डायरी लेके आई था अपन, लिख के हम फिर बताई तुमका, सब जवाब लिख के दे दई। इतना हमार मंझली बढ़िया छुट्टी पाई जात है, वही इतना हम जवाब दे दियावा करबे, छुट्टी पा जावा करबे। है नहीं तो हमका जवाब दिए नहीं आवत, तो डेराई थे। ए दीदी, ये देखो डायरी ले नहीं, देखो लिख के दिए दे, देखो हम लिख के दिए देते हैं। पहले नंबर का ई जवाब, दूसरे नंबर का सवाल का ई जवाब, तीसरे नंबर का ई जवाब। हाँ, अब पूरे सवाल का जवाब हम कंप्लीट लिख दीना। देख लियो, सब पढ़ लियो, सुन लियो, समझ लियो, सब नंबर के जवाब सवाल हम लिख दीना। जत्ते पूरे काम पूरे दिन में करतू, जौन जौन सासू अम्मा कहती, सबके जवाब लिखे या कहा, ठीक है? अबहिन खाना बनाए के लेके पैक करो जब संझा वाला अबै, तो यह जवाब दिए का जौन ओमा लिखा। ठीक है, ठीक है, हम समझ गए। चलो, हमार सबके तैयारी बनी गए, अपनी पतोहिया से कह दे जल्दी से खाना पैक कर दिए, पैक करके फिर चला जाए हल्दी से। अरे हमारी तैयारी बनी परी लखन की अम्मा, पतोहिया खाना बनावत रही, हम कहन बस खाना बनाई लिए, जल्दी से पैक कर लीन जाए बस। तैयारी कपड़ा लत्ता सब फोल्ड करके हमार पतोहिया पहले धर दी, सब बैग पैक है। अरे बोला पतोहिया कहिया नहीं टट्टर वट्टर छूट जाई, सब मेहरिया चली जाई है। हाँ बे रह जा, अच्छा बोलाई थे। तैयारी है बड़की, बड़की पतोहिया। बस या उतर होई, हम का करे के? खाना बैग वैग पैक है, खाली चप्पल है तो पहिरे के। अरे फुलझड़ी की अम्मा, ती दूसरा धोती ती पहिर लियो, वह सफेद वाली पहिरे रहतू रोज। हम पंचन का देखा बढ़िया चटक लाल पियरी, हाँ, म्याला देखा गंगा नहाए जावा जात है, कौना पहिर लियो चटक के बढ़िया। अरे नाही, हमका यह ठीक हो। हे दीदी, सुनो ऐसी, वह डायरी लेके आई ना साथी, जत्ता हम कहें जौन जौन जवाब जस दिए खा वैसे दियो, खोली खोली के वह डायरी देख लियो, जैसे नहीं कहें। वह देखा आएगे तुम्हार पतोहिया। ला पतोहिया, ला खाना बनाई लाई। हम कही पउबे कि ना कही पउबे, हमारे डर लागत है। अरे दीदी, इतना सिखाइन सुबह से पढ़ाइन, बहिना डर लागत है। तुमका कुछ नहीं करे का, अच्छा बस वह डायरी में जौन जौन जवाब लिखा, खाली तुमका बोलाइन का तो है। अच्छा चलो ठीक, हम कोशिश करी थे। अरे ला पतोहिया, का सोचत है, ला झोरा, खाना बना के पैक कर दी है। कौन जवाब है, जल्दी से पढ़ के इनका बोली दई। अच्छा हाँ हाँ, यह वाला जवाब बोले। अरे पतोहिया का करत, ला झोरा, हम पंचा चली। अरे बोला दीदी जल्दी। हाँ, तो जौन है कि बिटिया कहिया हमरे सब्जी पराठा जौन है कि नहीं ले जाए दे तू है। हाँ, आई बड़ी जौन है कि अब आज से हम सब्जी पराठा दिया भाई। अच्छा चल ठीक, सब्जी पराठा दे दी से। ला, खाना बना के दे दी है सबका। हम भैंसिन कहिया पानी वानी ना पियउबे। हाँ, नहीं तो 10-10 ठैया भैंसी पाले हैं, दू ठैया भैंसी जौन है कि कम कर दिया। हे भगवान, सब गुड़ गोबर कर दी दीदी। पूछी तो का ये बतावत का? बुखार उखार तो नहीं चढ़ी गई के पतैया के? जौन सवाल पूछी जवाब का उल्टा काहे दिया था रे? पूछ रहन खाना वाना पैक कर दिए तो का तो भैंसिन कहिया। ला अच्छा ला झोरा ला, हम काम चली। हमका लागत तबियत ठीक नहीं के आज। ए दीदी, ए, चलो तुम हमारे साथे चला इसी। चलो बहिनी चला जाए। वो का है ना, पतैया थोड़ा काम धंधा करे करे थाकी जात है। हाँ, वही तो हम कहन कि पूछ का रही, जवाब का दे रही। देख लिया मंझिला, सारा जवाब हम बूढ़ा कहिया किताब में देख देख दे दीना, अब बूढ़ा के अक्ल ठिकाने आए गई। आज हिम्मत बनाई लीना। अरे दीदी, तुम कत्ती भोली हो यार। अरे तुम जवाब उल्टा ही दिया, बूढ़ा कौनो असर नहीं ना भाई। बूढ़ा तो सोच रही तुम थकी हो, तुम्हार तबियत खराब ही लिए बीत बोली रही हो। तुम सारे जवाब जो जो हम लिखे हैं नंबर वाइज से, सब उल्टा कही दिहो, हैं? तुमका जब बोली ना टिफिन में खाना पैक करके दिहो कि नहीं दिहो, तो जवाब ओइमा देखो पहले ध्यान से, दूसर लिखा। आ तुम बताए रही भैंसी बेची डारो 10 ठई हम ना रखबे, पानी हमका नहीं पियावे। अरे दीदी, अब तुमसे ना हो पाए दीदी, जस चल रहा बस चले दियो। अच्छा, सब गुड़ गोबर कर दियो, सब गुड़ गोबर। का हम जवाब उल्टा बोल दी ना, हमका तो पता नहीं ना। अगर तुमका सीखे के हुए तो किताब मा से सारे आंसर लिखे हैं, सब सीख लिहो। जौन जवाब लिखे हैं, बे बूढ़ा इहाँ गंगा नहाए तो उन्हन कहिया प्रयोग करियो। हम चली त अपने कमरा का। वाह री दीदी, तुम्हरी अस दीदी तो हम दुनिया मा अत्ती सीधी नहीं देखा। ओत्ती मेहनत करे, बड़े हिम्मत जुटाई तो हम कहन ला जवाब दई, तो सब उल्टे बोली दीना दादा। अब की हम कस के प्रियकटिस करी के तब बोलब। चली फिर काम चूल्हा चौका में जुटी जाई। हमार किस्मत दिन खराब, का करी? देखी जाए भैंसिया पानी पियाई दे जाए। अबहिन सबेरे सबेरे उठी के सारा गोबर बहाइन, का जानी कतना गोबर कर दिया भैंसिया। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो, आवारा निखर गए, आवारा निखर गए। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ बप्पा लुभाने। देखे घरे नाही घराना, बलम आवारा निखर गए हो। सैया संग नाही गुजारा, बलम आवारा निखर गए हो। ऐसे छोटका हमारी ओरी भेटाई गई। ए बड़का कुछ नहीं, सुना तुम्हारी सास गंगा नहाए गई। हाँ बहिनी गंगा नहाए गई हैं पैसा के सहेलरिन के साथे। हे बड़का, तीन चार ठे मिर्ची होती हरेरी दे देतू, एक गिलास तेल दे देतू होता है तो करू क्या? लौटार दिया तुम्हें बूढ़ा से आवस पहिले पहिले। अच्छा, अच्छा। हे छोटका देखा भाई, बुरा ना माने। हम अपने अम्मा के बिना परमिशन के कुछ हम घर से उठा के 1 किलो तक का दे नहीं सकी। हे बड़का, जौनी अम्मा अम्मा रटा करतू है, जौनी अपनी सासू कही है, वही सासू कहावई लाग के नहीं, तुमका पता है तुम्हारे पीठ पीछे का हुआ था? ए का बच्ची छोटका ना आपका सना बके जाए रही है, मने तेल व मिर्ची नहीं दीना त हमारी सास के बुराई करे बैठी गई। ए बड़का, तुम देतू हो चाहे न देतू, आज तो तुमका हम यह बतिया बताइन के जाइत है। बहुत दिन से सोची रहन कब अकेले मौका पाई, कब अकेले मौका पाई तो तुमका हम बताई, लेकिन अब तुम्हार सास चली गई तो आज मौका मिला है। का बहिनी, का कहतू, मैं कुछ समझ में नहीं आवत। ए बड़का, एक बात बताई? हाँ बताओ बहिनी। बताई, जौन तुम्हारी सास है ना, तुम्हारी जौन छोट के बिटिया जौन पढ़ाई जात है, जौन साक्षी, उनके बारे में पता का का कहती हैं पूरे टोला मोहल्ला में? तुमका यह पता है कि वही के साथ एको लड़का काहे नहीं खेलत अपने टोला मोहल्ला का? हाँ बहिनी, खेलत तो नहीं ना, हम कही थी कि का पता अपन जौन है लड़कन लड़कन में यहाँ लड़ाई भय हुए, हम तो कई दिन से देखी तो नहीं कि खेलत नहीं लड़का हमारे बिटिया के साथ है। लड़ाई वड़ाई नहीं भय, तुम्हारी बूढ़ा पूरे टोला मोहल्ला में पूरे गांव में यहाँ फैलाए हैं कि बहुत बिगड़ी हुई बिटिया है हमार नातिनी, बहुत बिगड़ी हुई। वही के चक्कर में यहाँ सब जत्ती जत्ते लड़कन की महतारी टोला मोहल्ला की हैं, सजीवना के बिटिया, वैसी ललुआ के बिटिया, वैसी कलुआ के बेटौना, सबकी महतारी अपने अपने लड़कन के यहाँ मना कर लेती, जैसे तुम्हारी बिटिया बाहर निखरत है। एक्को न कहिया कहू तुम्हारे बिटियन के साथे ख्याल नहीं दिया था। हाँ, सब कहती कि के बिटिया बिगड़ी हुई है, कहूँ वही तन के सहूर हमारे लड़कन का ना जौन है सीखी जाए सब लड़का। ई खातिन तुम्हारी बूढ़ा ई बीती बीती बुराई करती तुम्हारे बिटिया का है। पूरे मोहल्ला में यहाँ तुम्हारा बदनामी तुम्हारी बिटिया कराए। का कहे? एकदम सही बात कहा तू छोटका। नहीं विश्वास है, नहीं विश्वास तो जा पूछ लिया जाए जैसे पूछे के हुए। चलो, चलो छोटका ही लग गया, चलो। तेल और मिर्चा तुमका दे दई पहिले, उही के बाद ही आवे दियो बूढ़ा, काली नहीं आ जइहें गंगा नहाए। इनका हम बताई, काल बतावा भला, हम तो महतारी जैसन महतारी समझे हैं, सास का कबो सास ना समझेन, महतारी से बढ़ के समझे हैं। बतावा भला, हमार पीठ पीछे बुराई, हमारे बिटिया का बुराई, नान का लड़का का बिगाड़े है निका? हाँ, हाँ, जैसे पूछे को पूछ लिया जाए। सही कहा था हमार मंझली कि जत्ते नहीं बोली, तत्ते सिद्धाई का फायदा उठावती। आवै देव काली। चलो बहिनी, चलो, चलो तुमका मिर्चा, चलो तेल दे दे, चलो। चलो बहिनी, दे दिए, चलो, तुमका हम लौटार दिया भाई। नहीं, नहीं, लौटारे उटारे का कौनो जरूरत नहीं, चलो। बतावा भला, आजकल सिधाई वाला जमाने नहीं ना। रातों को जगाया, नींदों को उड़ाया, रातों में जगाया, नींदों को उड़ाया, मेरा दिल भी चुराया है, उस लड़के पे दिल आया है, जिसने मुझे सताया है। चलो सुबेर होई गई, देखी चले दीदी के साथे कुछ काम करवाए ले, या तो बूढ़ा आई है गंगा नहाई के। देखी हमारी दीदी भला प्रैक्टिस वैक्टिस करी भई कि नहीं, डायरी मा से देख देख के जवाब सवाल। ला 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 ला। पतोहिया रे, कहाँ का गए का भतार काटी के बताई हम तई? अरे, बड़ी जल्दी सासू अम्मा आ गई सबेरे न सबेरे। कहाँ गई तुम्हारी दीदी, उनका बुलाओ जरा। का जनी उन्हन का त हमहू ढूंढी थे, का होइगा? आवे तो उनका हम बताई तई। आई गए भतार काटा, हैं? सबेरे सबेरे हम आई गए नत्ती द्यार से, हियाँ का उठा तक का नहीं, कहू कि आँखें नहीं खोले। ई बता हमका जरा, काली भांग खाए के खाना बनाए के दिए रहे का? कहि के गएन ना कि पाँच जनन का खाना बनाइ के दे, हैं? त यही मा खाली हमइन भर का खाना पैक करि के दिहे। बोल लिहा बूढ़ा टूढ़ा जत्ता तुमका बोले के रहा, अब आगे एक शब्द हम नहीं सुना चाहित है। आय, यह लाइन तो हम लिखबे नहीं भएन ना डायरी मा। हे बूढ़ा, आज के बाद खबरदार अगर हमसे एक काम तुम कराइ लिहो तो। हम आपन बेइज्जती बर्दाश्त कर सकित पूरे गाँव में, लेकिन अपनी बिटिया के बेइज्जती नहीं बर्दाश्त कर सकित बूढ़ा। का बात होई गे? सीधा सासू अम्मा से बूढ़ा? का बोलत रही पतोहिया? बेइज्जती बिटिया का, हमरे कुछ समझ में नहीं आवत है। का कर रहे? ए बूढ़ा, आज के बाद मजाल कि तुम हमसे काम कराइ लिया तो तुम्हार गला ना यही तरह हम पकड़ के तुम्हार टेटुआ दाबी देबे। बहुत तुम हमरी सिधाई का फायदा उठाइ लिहा है। इतना काम धंधा करिके दीन, तुम्हार सेवा पानी करेन, सब कुछ करेन, पूरा काम धंधा करेन है। तुम्हरे कहे से अपनी बिटिया पराठा तक का नहीं बनाइ के दे देन स्कूल में, हैं? जब घर मा खाना कहे अपनी बिटिया के बनाइ के वही दीन हम, सब कुछ करेन, लेकिन तबहिउ ना तुम हमरे बिटिया के बेइज्जती करे पूरे गाँव भर मा। नानी के लड़का तुम्हार का बिगाड़े रहा, पहले ई बताओ बूढ़ा हमका, हैं? का कहे कि बिटिया बहुत बिगड़ी हमार नातिन, कौनो गाँव के लड़का टोला मोहल्ला के हमरी बिटिया के साथे खेलत नहीं, तुम्हरी वजह से, सिर्फ तुम्हरी वजह से। अरे वाह दीदी, आज तो कमाल कर दिहा, जतना हम डायरी में लिखेन ना है, वइसे ज्यादा तुम बोली गई। ई तो सब लाइनें हम लिखबे नहीं भएन ना है। ए मंझला, जब इंसान के गुस्सा आवत है ना, तो कौनो डायरी में पढ़े के, दुनिया के कौनो डायरी में पढ़े के जरूरत नहीं पड़त। और जब आइ जाए बात अपने लड़कन के ऊपर आज, तो फिर एक महतारी कलेजा अपने आप ही निखरे लागत सारी आवाज फटि के। ई को बताइस रे? कौन या भतार काटी बताइस? बतात ही वही का झोटाना पकड़ पकड़ ना पटकी तब। ए बूढ़ा, वही के झोटाना पकड़ी के तुम पटके बाद में। पहले ई बता, हमरी बात का जवाब दियो, काहे लिए बीत बोले? कौन कमी हमरे बिटिया मइहाँ, नानी के बिटिया मइहाँ है? इतना बड़ा आरोप लगाउ तू है, हैं? कि बिटिया जौन बिगड़ी है, काहे का बिगड़ी, कसा का बिगड़ी? हमार कहा नहीं मानत कि तुम्हार कहा नहीं मानत, हमार बिटिया के अपने बाप का कहा नहीं मानत घर मा, हैं? अपने चाची कहा नहीं मानत कि, हैं? कहीं के कहा नहीं मानत, तो बिगड़ी, बताओ पहले। ए पतोहिया मंझली, अरे बचाई ले रे पतोहिया, बचाई ले। माफ कर दे पतोहिया बड़की, हमका माफ कर दे। ए, नहीं सासू अम्मा, तुम जही भी तो हमारे बड़कई दीदी के साथे कर रही हो ना, जही भी तो हमारी जेठानी के साथे करे, तुमका यही तना सबक चाहिए। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया, वाह, आज तो गोल्ड मेडल जीते वाला काम करी हमारी दीदी। ए अम्मा, छोड़ दिया दादी का। देख लिहा बूढ़ा, जौनी बिटिया के हमार तुम ये बीत बोली हो कि बिटिया बिगड़ी, वह बिटिया तुमका दादी दादी कहि के छोड़वाए रही। देख लिहा अपनी आँखिन से ऐसे लिया था। बहुत बढ़िया दीदी, बहुत बढ़िया। आज के बाद बूढ़ा का औकात ही न परी काम करावे का। हाँ, जौन फालतू में चेचे चेचे काम करे के बाद ही सुनावा करती ना, आज बूढ़ा अच्छा सबक पाई गई। अरे हमका माफ कर दे रे पतोहिया। अच्छा आज के बाद कुछ ना कहबै, माफ कर दे रे पतोहिया, जौन कहिया जौन करबै, तोही का खाना बनाए, रोटी दाना बनाए के सब हम देबै। देखे बहिनी होरी, आजकल सिधाई का जमाना नहीं, जत्ते सिधाई सीधे बन के रहा, वत्ते सिधाई का फायदा लोग बाग उठावे घर मा कोशिश करत है। गलत है तो गलत कहिए, चाहे बूढ़े हुए चाहे बुजुर्ग, जरूर जवाब दिए के चाहिए। हाँ, अगर उनके बात सही है तो हमका नम्र रहे के चाहिए, अगर उनके बात गलत है तो हमका जरूर आवाज उनके खिलाफ उठावे के चाहिए, जैसे कि हमारी जेठानी करती रही, अब कर रही। बाकी आप लोगन का यहाँ कमेंट करके बताए कि वीडियो अच्छी लगी हुई है तो दिव्या आरबीएल चैनल हमारे चैनल का नाम है, जरूर सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो।